डिस्क्लेमर, मेरी आप सबसे गुजारिश है, वीडियो सिर्फ मनोरंजन के लिए बनाया गया। मेरे वीडियो का मकसद आप सभी को हंसना हंसाना है, तो लिहाजा इस वीडियो को दिल पे ना लें। Thank you. भैया। चुप रहे है, चुप। तोहन कैसे रोवत है रे? का बताई कक्का, हमने घरे निकरा रहे, चार मिला। हाँ। यही जंगलवा में से आवत आवत तीना मिला। हाँ, चार मिले, कहा थे तीन मिले। तब का भा? यही जंगलवा में से हमने चार मिला आवत रहे हैं। हाँ। एक भैया हमार ओरे कत तो छूट गया। छूट गया? हाँ। अच्छा, एक बात बताई, तोहई सबके अगर वही भैवा से मिलाई दे, जौन कहबू करत जाबा? अरे हाँ, कक्का, जौन अरे हाँ, चुप रहा सारे, चुप रहा तू ना। चारों मिला मिलाई देंगे। कक्का। चल खड़ा हुआ, तब तू कुल मिला खड़ा हुआ, खड़ा हुआ, खड़ा हुआ, लाइन से खड़ा हुआ, लाइन से खड़ा हुआ, कुल मिला लाइन से। हाँ, यहीं खड़ा हुआ लाइन से। देख, अब तोहन के भाई से मिलवावे चलत हई हम ना। हाँ, कक्का। एकदम लाइन में खड़ा रहा। हाँ, कक्का। चले हरा। ए, खड़ा हो, यहीं खड़ा हो। चल, एक होई कि ना? हाँ, कक्का। तय हरा। दू। चल, यहीं खड़ा हो। दू होई गए ना? हाँ। दू होई गए ना? हाँ, कक्का। अब हरा तय। दू, तीन। आ गए, तीन मिला हो गया ना? आ गए। चल, यहाँ खड़ा हो। यार, खड़ा हो, लाइन से यार। एक, दो, तीन मिला हो गया ना? हाँ। अब देख, तोहन के चौथे भाई से मिलावे चलत हई ना? हाँ, कक्का। एकदम बढ़िया से ध्यान से देखे। यार। देख, चार मिला हो गया ना? हाँ, कक्का। ना, मिल गया, चारों मिला ना? हाँ। अरे, हाँ, अरे, अरे, चुप, कक्का मत कहो, मालिक कहो। हाँ। इन हमने काम पे धरे हैं। हाँ, अब तोहन के जौन कहब, वही करा, ठीक हाँ, ना? मालिक। हाँ, चल, अब चल, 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 आओ।